और हम पूजा जो सुनावा था, केलवा उलवा पावा था, ठूंसे रहा था धई के। कहाँ से भूख लागे? ले, जब मन कहे कबो मरानो के ना, ये ले ले, हाँ। का बा ई भैया? मरानो। ये देखा, कह जा मराओ ना। पानी, ले। यार, फोन कइ बोलाइ ले, तहीं से आवा ही बैठ के देर बातचीत हो। हेलो। हेलो। कहाँ हो? ऐसे घूमत रहे यार, ही घर। अरे, उते यार, यहीं पुरनके भट्ठवा के लगा, यहीं बैठा जा तनिक देरी। भट्ठवा के लगा का करता है यार? अरे, यहीं बैठा ही, आवा, नमकीन नमकीन लेहे। आवत ही, आवत ही, रुका रहे। जल्दी आवा यार। ठीक बा। हाँ। रामू श्यामू बैठा हैं, कुछ लेहे हुइहैं जरूर खाए पिए, तबे सारे नेहमू लखत ना आए, लखत आ मुर जान बुझ चलत ही देख। ये सार निचकान बा। No, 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 no. हाँ भैया श्यामू। हाँ, हाँ यार। अरे रामू श्यामू। अरे पंडित जी। खुश रहा, खुश रहा। नमस्ते, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। ठीक बा? हाँ, बढ़िया है। कैसे हम नंगे भगा आवत हा? अरे, हम झाड़े निकला रहे हैं, ओकरे बाद हमके देखी का दू जने बैठा, कोनो बात यह का? यार, हाथ हो धोए ना है काई? बहुत लागे यार, वही लोटवा धोए देने यार, धोए रहेगी। बैठा यार, तहीं सही से बैठा। बैठा तो। कहाँ है हूँ दबाए पड़ा हा जात है। हम तोहिन दू जने के देखे हैं। देख के तो ना अउबे तू, कोनो काम जरूर होए तो है। अमर बहावा यार, एका धरे है। अरे, एका बहावा जिन, ई जमुना जी के चरण पादुका या। हाँ। चुनाव माहौल रहन है। हाँ। सुबेरे सुबेरे हमके दोनों जने बैठा हो गए। जानता भैया श्यामू? हाँ। हमके सुबेरे सुबेरे बैठा है और चुनाव माहौल है। हाँ। हमके चली देखी, बातचीत होत होए कुछ, और कुछ खाए पिए के लीने होबे जरूर। हमके नाश्ता वैसे हो जाए बढ़िया। बड़ा पेटू पंडित है यार तो। खाए ओए चला करा घर से रच के। यार सुबेरवा कौन खाए के चलब? यार हम सब अच्छा खासा बतियात रहे, आए कि अब तू बीच में चुनाव डाल देता है। यार भाई देखा था मोदी कश्मीर में 276 हटाए दे। ओसे तोहका कौन फायदा हो जात है? बहुत फायदा होए, अब की वोट बहुत मिले उनका। पहले झोला झंडी लेके पूजे पाठ करत रहे, अबे उहे करता है तू। हम तो बात जाते हुए। हाँ पंडित जी। जम्मू कश्मीर में हाँ। 376 हटाए देहन। बैगन। 376 हट गए? और का? 376 कहाँ हटा बा राजू? 376 हट गया। कहो। यार हमका लागत तबे यार 376 हट गए होए, तबे सड़किए पर डांस करत रहेन सांसद जी। हाँ, हाँ। तबे हटाए ना हमका लागत है। हो सकत है। तब तो अबकी जीते। अबकी बहुत वोट पे रहे। बैगन। हाँ। हाँ, एक तरफा जीत है। लेकिन यार हमका लागत 370 हटाए हैं। नहीं यार, 376 हटाए की। हाँ। और क्या? भाई, ये सब ज्यादा ज्ञानी हैं भाई, जानकार हैं, हम तो जानते ही हैं। लगाव ज्यादा है ना? हाँ, ये सब तो पैसो पाएन 15-15 लाख रुपया। कहो। हाँ यार, पैसा की यार कहा था तो। अरे यार, खुदे कहे रहे मोदी जी। इनके काम ना आया का यार? मोदी कहे यार, जान ला सब दइन दे हैं। तोहर काम ना आया? हमारे काम ना आया। हमारे सब काम तो आए यार। हम सब लाई ले घूमत आई भाई, खास तू वहाँ तबे तो ये बैठा ही हमसे, ई देखत हा घाम में झुरात। अच्छा, कुछ लाया खाए पिए के? अरे बिल्कुल लाया ही यार। लावा खावा जाए। मतलब यार, तू 15 लाख ना पाया? हम ना पाए यार। केका ओटवा करता है फिर? अच्छा बताओ, केका देहे रहा? देहे तो रहे मोदी के। ना देहे रहा तू। देहे रहे। ना देहे रहा। देहे होता तो 15 लाख पहुँचे। अब तो। यार मोदी से कहा गया आटे बस, बाकी देते नहीं। हाँ, हो तू। अब देखा, ई आटे का पंडित जी? ई का बाटे? बिस्कुट है। ये कैसे खाए जात जानते हैं ना? कैसे? देखा, एक ऐसे पैकेट से निकाला, ऐसे हाथ में पकड़ा, ऐसे। अरे काका। यार, हमहू के देबे ना। अबे पहले सीखा, फिर ऐसे पकड़ा। हाँ। आप कहा चाहता? अरे अबे, तू 15 लाख ना पाए है ना? नहीं। हमसे पाए, तू वोट दे रहे है ना? हाँ। हम सब ना दे रहे। कहो। और का? अभी जाते मोदी के लिए कंप्लेन करी। हाँ, अब देखा फिर ऐसे बिस्कुट निकाला, ऐसे पकड़ा, ऐसे पकड़ा, पकड़ा, ऐसे पकड़ा करे। हाँ, हाँ। का हो? उसे पंडित बैठा है, का अपमान करता? अरे नाहीं, अरे तोहार अपमान करे, ब्रह्मा जी के अपमान करे राजू। बतावत ही, हमसे तो 15 लाख पाए ही, वह खात पियत ही। चला मान ले 15 लाख ना पाया, हाँ। और का का फायदा भा तोहका? अरे बहुत फायदा भा यार। कौन फायदा भा है? वो देखा अयोध्या के मंदिर बन गया है। अयोध्या के मंदिरो बन गया। और का? तब काहे के बिस्कुटवा मांगत है? बिस्कुटवा अपन से भाईचारा आटे मांगत। भाईचारा, चला जा हुईं अयोध्या। हाँ। वहीं मांगा, वहीं खा। ठीक है, जात ही। अब तू मिल गया कबो तो बताई तो का। हम सब 15-15 लाख पाए, ये बिस्कुट खात है। ले। वोट दे रहे, देखा ऐसे दे देन, ऐसे पकड़ा देन। ऐसे। अरे खा जा। ठीक है, सारे जात है। सारे अपमान करे है जितना। नहीं, बस ना। जा, पंडित जी को जा। जा। हाँ। ले, ले। खूब अपमान करे। अरे मतलब हम कहे मान लेबे ना सहूर भाव है खाई क्या? ऐसन खा जात है। अब तो तुम मजाक करते हो यार। बाकी तब जान सही आपे पहचान वाले हैं। का हो? हाँ? अब तू देखा ओटवा दे दिया। देखा भाई, हम तो तब की ना दे रहे हैं, तो 15-15 लाख हमसे पाए। अब तू जाना के का दे दिया। अब तू एक सारे को वोट न दे। हाँ? अब तू न दे। तो अब की 15 लाख तू पाओ गया। अब की हमारे खिए खड़ा होत बा खेसरिया। हैं? खेसरिया को वोट देवे का? और क्या? अरे राजू, आपे वो सब छोड़ देता है। और क्या? मोदी छोड़ दे रहा है। बिल्कुल छोड़ दे। चाहे 15 लाख को जोन ना पाए का? नहीं, उधार दे ही हमका और बिस्कुट दे पंडित जी, ले और बिस्कुट। मैं का बात है? हाँ, चुप कहो। वाह, वाह, वाह। हाथ रखा। का हाँ, बा? का भला भाई, लिया। खा का? एका तू ही अरे, खा ले। अन्न का अपमान न करे के चाही का? अन्न ना, एका तू ही खा। एका अपमान न करे के चाही पंडित जी। हाँ, बस। हाँ, अन्न का अपमान न करे के चाही। अब की खेसरिया खड़ा होत बा हमारे खेत, वही को वोट देब। हाँ। चला भाई। मोदी सोदी क्यों ना? देखा तो का बताए जी। जात बिरादर देख के वोट ना करे के चाही। और का? अच्छा इंसान देख के वोट करे के चाही। दोस्ती बढ़िया क्यों ना बा, खेसारी से बढ़िया क्यों ना है? जे हमार तोहार सुने ओका वोट दे, दूसरे के सुने बिना वोट ना दे के चाही। और का? समझत है? 15 लाख में हम सब देखा नमकीनो पाए पंडित जी। भैया तू जानता है का भाई? नमकीन या अभी कैसे खा जात है, यह न पता होए। नहीं पता बा। हैं? पता है। नहीं। नमकीन आ, लेकिन कौन नमकीन है जानते हैं? नहीं। मराओ ना। मराओ ना? हाँ। हाँ। तो नमकीन है भैया। चाही? नहीं, हमका न चाही। मराओ ना। नहीं, हमका न चाही। ले यार, खाए ना खाई ही तो। ये देखा था पंडित जी, ये या देखा था, ऐसे न है। ऐसे बा, ओकर बाद ऐसे हम अगर खा जात है। एक्का ठिले है। एक्का ठिले नहीं यार। हाँ यार, बढ़िया द्या, द्या यार, द्या। हाँ? इतना बढ़िया बा। अरे, तो अयोध्या प्रसाद थोड़ा बटता है। तू फिर खूब बेइज्जती करे हमार। अरे पंडित जी, तोहार बेइज्जती करब राजू। ले खा। तो निकाल लिया। दे दी का हो? दे द्या। ले। हाँ, लेकिन सब कुछ सोच समझ के, जात पात भी देखा कर। का हो? जात पात देखे तोरे दू जने के लगे आई। अरे, तुझे मारा तो। मैं तो लगे काहे, काहे पता बा? काहे का? अरे यार, ये नमकीनिया बारे आइन है। नहीं यार, उसे हमेशा हमका भूखड़ समझत है का? अच्छा, सही बतावा, देखे रहे कबो? नहीं। देखे ना रहे कबो ना नमकीन? देखे, हम बतावत रहे ना। आपकी बात नहीं बतावा, सब कुछ छोड़त जा। ठीक है, दे दो। केहू बताओ ना। अब अबहीं तो भैया चलत बा चुनाव बिहार वाला, खेसारी लाल के, ओनही वोट दीन जाए। हाँ। हाँ? आरजेडी वाले दीन जाए वोट। वो नहीं देब, खेसारी का अपनी मौत दे। हाँ। लालू, ठीक। लालू वाले। चाहे जौन गंगा कसम खवाल, हम वही देब। लालटेन जले, अब की उहे लेकिन जलावा। यार, तोहार सबका हमका भरोसा ना है ना भाई। नाहीं यार, अब चाहे जौन कसम थी यार। वो सब तिलक लगा लगा चूतिया बनावत है। अरे, उहे 15 लाख को ना पाए, वो कृषिया ना। तिलकिया ही बड़े लगाए रहे हैं। लेकिन चार आदमी देखे, पंडित जी, पंडित जी, यहाँ चाय पी ले, वो पी ले, पेटवा भरा रहा था। हाँ। ज्यादा खाबो ना करी। हाँ। भाई, हम पूजा जो सुनावा था, केलवा उलवा पावा था, ठूंसे रहा था धई के। कहाँ से भूख लागे? या जब मन कहे कभो मरानो के ना, ये ले ले, हाँ। हाँ भाई, लगिए। मरानो। ये देखा, कह जा मराओ ना। पानी, ले। चला फिर। चला। देर होत हो जा। हाँ, मऊ जाके फिर कथा सुनाओ बा। ठीक, ठीक, चला। चला भैया, फिर मिलब इतनी टाइम। इतने टाइम हमसे भी ना आओ भैया। नहीं आया यार। ना। अब हम सब टाइम बदल दे भैया। बहुत लालची पंडित हैं यार, ये तो। खाए पिए सब है, लेकिन लालच भरा है मन में। क्या बताऊं?